जाए कई परी हो रामा, जाए कई परी, जाए कई परी हो रामा, जाए कई परी। जेह दिना अइहैं सजनवा गवनवा, जाए कई परी। सब सखियन मिला डोलिया सजइहैं, डोलिया सजइहैं हो रामा, डोलिया सजइहैं, डोलिया सजा कई हमका दुलहिन बनइहैं, दुलहिन बनइहैं हो रामा, दुलहिन बनइहैं, दुलहिन बना के विदा करिहैं हो रामा, दुलहिन बना के विदा करिहैं हो रामा। जाए कई परी हो रामा, जाए कई परी। जेह दिन अइहैं सजनवा गवनवा, जाए कई परी। जाओ बड़की जिज्जी, तू है निर्गुण उर्गुण गावती बाटियो। हे बड़की अम्मा, निर्गुण ना गाओ बड़की अम्मा, ई बड़ा दुख होत है हम्मे ई सुन के। बड़की अम्मा, खिस्सवा सुनाई दे, जोन एक दाई सुनावती रही हो। कवन खिस्सवा रे? अरे वही वाला, खाचड़ी वाला खिस्सवा, जौन छत पे हम गोड़वा तहार दबावत रहे, तब तू हम्मे सुनावत रही हो। हे भवानी परई जाए, एका एतना खिस्सा नीक लागत है कि अगर केहू खिस्सा सुनावे लागे ना, तो ई खाना पानी त्यागी के खाली खिस्सवे बैठा सुनत है। हे मम्मी, हमें छोड़ दियो, हम जाइत है स्कूल, आज छुट्टी है। 3 दिन के छुट्टी रहा, हमहू पता बाटे। बैठो, तोरे मारे कुले देखत ही एतना ढील चुअत है। हे बड़की अम्मा, सुनाई दे, बड़की अम्मा, खिस्सा सुनाई दे ना। अच्छा ठीक है, सुनाई देत बाटे। एक जने रहे ई किसान, ठीक है, तो उनके मेहरारू कहीं चला जातो नैहरे हमरे, और माई हमरे कुछ सर सामान धरे ही ले अउत्यो। तो वह कहिन ठीक बाटे, जाइत है। अच्छा भाई, गए वह अपने ससुरारी। हाँ बड़की अम्मा। तो जब वह अपने ससुरारी पहुँचे ही, तो उनके बूढ़ा बनाए रही खिचड़ी, और खिचड़ी ये खाइन तो ना बहुत नीक लाग, खिचड़ी बहुत नीक लाग। जैसे कलुआ तोका, का बोलत है, भरता भतवा बहुत नीक लाग जात है, तो वैसे उन्हें खिचड़ी बहुत नीक लाग। तो कहिन कि अम्मा, ई का हुए, बहुत नीक बना है। तो उनके बूढ़ा कहिन, भैया, ई खिचड़ी हुए, और बिटियावा बनावे जानत थी, ओसे कह दियो, उ बनाई दिए। तो कहिन एकर नमवा का? कहिन खिचड़ी नाव है भैया, जाए ओसे कहे, उ जानत है, उ बनाई दिए नीक कहिया। कहिन ठीक बाटे। हाँ बड़की अम्मा। तो ये ससुरारी से जौन लिए हुए एक रहा गठरी मोठरी तौन लिहिन, और ओकरे बाद खिचड़ी, खिचड़ी, खिचड़ी कहाती चल दिहिन ससुरारी से। ऐसे मेढ़े डाँड़ी आवत रहे, तो एक ठो मेढ़ बझाई के गिरे ही, बस ये खिचड़ी कहा भुलाई गए। अब इनके मुँह से निकरे लाग खाचड़ी, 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 खाचड़ी। हाँ बड़की अम्मा। तो एक किसान ही बेचारा कुछ बोए हुए रहा खेते में ही, और चिरई बैठी चुनती रही। तो जब ये खाचड़ी खाचड़ी करत जात रही, तो चिरई जब चुनत रही, तो ये देखे लागे खड़ा होई के, और कहा करे खाचड़ी, खाचड़ी, खाचड़ी। बस जौन के खेतवा रहा किसनवा क, उ आई और इन्हें लाग मारे। तो ये पूछिन, "भैया, काहे हमें मारत हो?" तो उ कहिस कि जब चिरई खात हैं, तो तू कहा तो खाचड़ी, खाचड़ी, तू कहा भर्र, भर्र, तो मने भर्र कहबो तो उड़ जइहैं। तो कहिन ठीक बाटे। अब ये भर्र, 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 भर्र कहा जात रहे भैया। हाँ बड़की अम्मा। तो एक जगह ही सब लोग मने चिड़िया फंसावे वाले जाल लगाए के बैठा रहे, चिरई फंसावत रहे। तो ये वे खड़ा होइके ताके लागे, कहाँ भर्र, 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 बस चिरैया कुल उड़ी गई। बस जो चिरैया फंसावत रहे, उन्हन लागे मारे। कहिन भैया तब काउ कही? कहिन कि कहो आवत जाओ बाझत जाओ, आवत जाओ बाझत जाओ। कहिन ठीक है। अब एकाएक कहा चल दिहिन, आवत जाओ बाझत जाओ, आवत जाओ बाझत जाओ, आवत जाओ बाझत जाओ। कहत कहत जात रहे भाई, एक जगह ही चोर चोरी करत रहे। अब जब एन्हें देखिन, सुनिन कहत कि आवत जाओ बाझत जाओ, बस एन्हें लागे कुल मारे, कहिन हो देखो सरवा ई काउ कहत बाटे, हमरे सबका कहत आवत जाओ बाझत जाओ, बताओ ही। तो जब मारे लागे ही, तो ये कहिन भैया तब काउ कही? कहिन कहाउ लई लई आओ धई धई जाओ, लई लई आओ धई धई जाओ। कहिन ठीक है भैया। हाँ बड़की अम्मा, तब? अब ये वहाँ से निकरे और कहा चल दिहिन। लै लै आओ, धै धै जाओ, लै लै आओ, धै धै जाओ, लै लै आओ, धै धै जाओ, लै लै आओ, धै धै जाओ। एक जगही गाँव महिया हैजा परा रहा। एक मनई के धई के आवे नहीं पावे, दूसर मनई मरी जाए। दूसर के धई के आवे नहीं पावे, तीसर मनई मरी जाए। अब ये वही शमशान के किनारे खड़ा होइके ये कहाँ, लै लै आओ, धै धै जाओ, लै लै आओ, धै धै जाओ। बस वहाँ कई मनई इन्हें पकड़ के खूब मारिन, खूब मारिन। तो ये कहिन, भैया तब हम काउ कही? कहिन, कहा भी कि भगवान करे यस केहू के ना हुए, भगवान करे यस केहू के ना हुए। कहिन, ठीक है। अब यह ये कहा चल दिहिन कि भगवान करे यस केहू के ना हुए, भगवान करे यस केहू के ना हुए, भगवान करे यस केहू के ना हुए, भगवान करे यस केहू के ना हुए। एक जगह ही राजा के लड़के के बियाह रहा, बारात सजत रहे, केहू नाचत रहे, केहू गावत रहे, केहू कपड़ा प्रेस करावत रहे, केहू कुछू करत रहे, वही मने धूम धड़क्का मचा रहा। ये खड़ा होइके देखे लागे और कहा करे, भगवान करे यस केहू के ना हुए, भगवान करे यस केहू के ना हुए। बस वही में से केहू सुनिस, बस आए इन्हें लाग मारे। कहिस कि बताओ, ऐसन कहे के चाही, इतना शुभ के दिन है? कहिन, भैया तब काउ कही? कहिन, कहो भगवान करे ये सबके हुए, भगवान करे ये सबके हुए, भगवान करे ये सबके हुए। तो अच्छा, यह कहा तो ये चल दिहिन कि भगवान करे ये सबके हुए, भगवान करे ये सबके हुए, भगवान करे ये सबके हुए। अच्छा, कहत कहत ये चल दिहे, आगे बढ़ गए। तो एक जगह ही एक जने घर जरत रहा। ठीक, सब लोग बुझावत है, वह रोज चिल्लात हैं, उनके सामान कुल जरा जात है, पूरे गाँव के मनई लागे बुझावे में। ये खड़ा होइके देखे लागे और ये कहे, भगवान करे ये सबके हुए, भगवान करे ये सबके हुए, भगवान करे ये सबके हुए। अब वही में से केहू सुन लिस न, लाग मारे। तो कहिन, भैया तब काउ कही? कहिन, तू कुछू न कहो, तू चुपाई मार के अपने घरे जाओ। ठीक, कहिन, ठीक है भैया। ये चुपाई मार के ही अपने घरे चला आए। हाँ बड़की अम्मा। अब आए घरे, अपने चुपाई मार के बैठ गए। तो उनके मेहरारू पूछिस, और कहा अम्मा का हाल चाल? बोलबई नहीं करें ये, ऊ परेशान, ये बोलबई नहीं करें। तो मेहररुआ मने पूछत पूछत जब इन्हें बुलाए ले गए तो कहिस, का बात, ये काहे इतना तू गुस्सान हो? अम्मा कुछ कह दीन है? कहिन, नहीं। कहिन, तब काहे तू नहीं बोलत हो? कहिन कि उहे बनाए ढारो। तो मेहररुआ कहिस, का बनाए ढारी? कहिन, उहे बनाए ढारो। कहिन, अरे बताइबो का बनाए? कहिन, कही था उहे बनाए ढारो। तो मेहररुआ कहिस, मने जब तू नाव गाँव नहीं लेतू तो ऐसे कौन चीज बनाई दी? बस ये लागे अपने मेहरारू के मारत, मारे लागे, मारत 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 भाई हल्ला गुहार भई, गाँव मनई दौरे छोड़ाइन। तो कहिन कि काहे मारत हो? कहिन, ये कहा था उहे बनाए ढारो, नाव नहीं लेते तो हम कौन चीज बनाए ढारी? तो गाँव कहिया मनई जुटे ही, तो भाई अब सबके गाँव में ऐसन मनई हुआ थे, ठीक। तो कहिन, भैया काव बनाए ढारे? कहिन, उहे। कहिन, उहे काव, दाल भात? कहिन, नाही। कहिन, सब्जी रोटी? कहिन, नाही। कहिन, हलवा पुलाव खीर मटर कुछू? कहिन, नाही। कहिन, तब काव? ये का बोलत है, ऊ खिचड़ी बनाई दिए? कहिन, हाँ, हाँ, उहे, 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 उहे खिचड़ी। अब कहिन, धत तोरी बउरहा के जाई करई, इन्हें खिचड़ी नाई पता रहा। ठीक, ओकरे बाद गई मेहरारू खिचड़ी बनाए दिहिस, ये खिचड़ी खाए लिहिन, खिस्सा खतम होई गए, पैसा हजम होई गए। आई जाओ मोरी मैया, आगी लागे जाए, ऐसन बउरहा परा है दुनिया में कि काव का, और खिचड़ी भुलाई गए, मेड़ बजाए गिरे तो। अरे बहिनी, पहिले के जमाना रहा, लड़के बड़ा बड़ा होइ जात रहे, बिटिये बड़ी बड़ी होइ जात रही, तब तक गोगा बसंती रहे, उनके कुछ नाहीं आवत रहा। अब आजकल के देखो, साल भर, 1-2 साल के लड़के देश पढ़े है। हे बड़की अम्मा, और एक खिस्सा सुनाई दियो। अरे तोरे के खिस्सा सुनाई दियो, खिस्सा सुनाई दियो। अब हम चलित बाटे घरे, जाने अभी खाना वाना नाई बनाई बाटी। सुबहिया उठ के चली आ रहे ने पूरा गन्ना छूला, गन्ना छुल के लेके गए तो देखे तो इनके सब खेतवा में बैठे, तो हम कहन ला हमहू एक मुठा उखाड़ ले बेथुआ, नाई को तो दलिये भरे खोई जाई। कहे के नाई चाही बहिनी, दाली में जब बेथुआ डाल दियो ना, और गान्ही लगाई दियो, और जीरा के तड़का और मरचा के तड़का मार के छौंक दियो ना, हमरे झिनकू के बप्पा कहो दुई लोटा दाली पी रहा है। हाँ, वरना इतना परसिंद है बहिनी, इतना परसिंद है कि तुमसे काव कही। चाहे तो रोज दलिया में बेथुआ डरवाए है रोज, लेकिन हम कही तो तू ही खाओ, हम नहीं खाबो अब। हाँ, नहीं कहे तब का करी बहिनी, दलिया उबाल ली थे, ओकरे बाद कुल कई ली थे, अपन निकाल के अंते छौंक दी थे, अवन के बेथुआ उठाए डाल दी थे, घुआटी कहीं, ओकरे बाद फ्राई कई दी थे, और वह बड़े चहुक से खात है। अरे हमार जिज्जी, ऐसे हमरे बुढ़ऊ है, हमरे बुढ़ऊ कहिया हमार जिज्जी, दुइनो टियम साग जो दिया करो ना, तो वह नाही नाही करी है, और कोनो सब्जी छुई है नहीं, अगर साग बन जाए तो। हमरे बूढ़ा ही कहे के नाही चाही जिज्जी, एनहन साइत चली जात रही, एक एक बोरा साग खोट के लेके आवत रही, बेथुआ, पालक, सरसों, और ओकरे बाद कुल खेते वेते में रहे कुल चीज के साग, थोड़े थोड़ा धनिया के पाती, लहसुन के पाती, कुल कई पाती रहे मेरा मन कई के। और साग काट के धोई के और एक भदियला भरी के साग धई देत रही, चुर जात रहा जाने। और जब चुर जाई तो का उतार के से धई दिए, संझा छौंक, रोटी भात बनाई लेती और संझा छौंक देती साग। वह साग फिर वही में से सुबेरे निकाल के थोड़े छौंक देती। फिर अरे कम से कम 4-5 जून चलत रहा हमार जीजी। हाँ, उबाल के से अकेला के धई देती, छौंक छौंक वह खवौती। जानो, आजकल के जिज्जी हमार काहे नहीं चाही, गाँवन महिया घर घर इहे करत बाटिन। ऐसे दादा हमरे बाबा रे, हमरे बाबा को साग बहुत नीक लागत रहा, हमरे दाई के। हमरे दाई और बाबा ऐसा इतना दोनों टाइम साग खात रहे। कुछ बन जात हो ना छूते, साग दे देते हो ना, तो हे हमार मैया जैसा लागत रहा, निध पाई गए, इतना बढ़िया उनके सबका साग लागत रहा। और हमरे बुलबुलवा चुलबुलवा के जो साग बन जाता ना, छन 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 करिए, उन्हन खनवे कहिए नहीं खाबे। तब का करी, तो उन्हन कुल के सब्जी बनाई थे, चाहे चोखा बनाई। अच्छा हे ललका दखिनहा, चली हाँ भाई, हम कुछ करे वरे नाई है। जाने साग हमहू छौंका भेजुन, और भात बनाई और रोटी बनाई। रोटी हम तो सोची था नहीं है बनाई, काहे से सजोग बनाए रहे रोटी, तो चार पांच रोटी होई, तो चली था साग और भात खाली बनाई।